मोटकी, अरे मोटकी, ई घरहिन में काव खौर भौर करती ब्याय, जौन गोहराए सुनती नाहीं ना। आ दशहरा के पूजा करते इतनी देर होती ब्याय, इनका देखात नाहीं ना, कहे रतिया में पूजा करैया है। रहि जा पुरबहवैया, हम गोहरावत हई। गोहरावा दखिनहा बहिनी, जल्दी गोहरावा। अब इनके ऊपर हमार देहिया जरती ब्याय और कुछ नाहीं। बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी। फिर ना बोली, चुप रही। अरे, ई बहुत हिकनी मेहरारू ब्याय, एका हाँकब सबके बस के बात ही नाहीं ना। मोटकी, अरे दम पिलाट मोटका, चला पुरबहवैया, हम आई गएन। बहुत जल्दी आई गयो मोटका, का करे इतनी जल्दी आवे लागियो? हमें समय बाजा के काग नींद और सोई लिया। बोली ना कटती बूढ़ा माई तो बहुत नीक रहा। भतार काटो, 12 बजे जून होती ब्याय, अब चली आ तो थरिया लेके दशहरा के पूजा करे। मनई कब पूजा करे, कब खाए और कब टहले के जाए, एका तुहे ना देखात बाय? हमें सब देखात बा बूढ़ा माई, लेकिन हम काव करी, अकेले कोनो टहल से हियात है। पूजा के ताईं पांचों पकवान बनावत बनावत गर्मी में हम चुरि गएन, एकरे बाद ऊपर से तू हमें नर्राती हुआ। देखतिया ललका बहिनी, देखतिया, इतना लेट ये पूजा करे चली हैं और नहीं जाती अपने सबके लेट होइगा बाय। एक टाइम इनका चार बात बोल दियन कि हमार नर्राब लखतिया है। अशांत रहते पुरबहवैया, लेट होइगा बा तो होइगा बाय, लेकिन अब तोरे सब आपस में लड़के और लेट न करा, चुपचाप पूजा करे चला। अब का मुलमुलहो कुछ कुछ होए समन के लखतिया, काहे ना पुजवा करे चलती हूँ? हमहीं न अगवा पुजवा करे चलब कि बूढ़ पुरनिया मनई तू हुआ, तू अगवा चलबू? जो सब जानती हा त का करे अगवा खड़ी होई गया मोटका, आज पीछे खड़ी हुआ। बोला जेठ दशहरा भवानी मैया की जय। जेठ दशहरा भवानी महाराज की जय। जेठऊ बाबा की जय। अब सब जनी आपन आपन थरिया दशहरा महारानी के चरण में रख दिया। पुरबहवैया रख दिहन। अब सब जनी अपनी अपनी जगही पे हाथ जोड़ के खड़ी होइ जा। पुरबहवैया खड़ी होइ गएन। अब तोहरे सबके मन में जितना पाप हुए, सबका एकदम दूर कर दिया, अपने मन का एकदम पवित्र कर लिया। ओम। पुरबहवैया, हम अपने मन से पाप एकदम दूर कर दिहन, अपने मन का हम एकदम पवित्र कर लिहन। मोटका, तू और नीक से अपने मन का पवित्र करा, काहे तोरे मन में ज्यादा पाप भरा रहत है। बूढ़ा माई तो हमेशा हमरे पिछवे पड़ी रहत ही। का रे मोटकी, तो धरिया मुँह के का भुनभुनात है? कुछु नाहीं या, कुछु नाहीं। मोटका, तोहार कला हम सब जानत हई, तू बहुत चपराही मनई हा, तू थोड़ चपराही नाहीं हा। एक मारा हम कहन है, तू अपने मन का सही पवित्र करा, काहे तोरे मन में ढेर पाप भरा रहत है। अइया तू मोटका के पीछा छोड़ती हूँ, पूजा पाठ का आगे बढ़ौती हूँ। इतना जोर घाम होत बा, यही घामे में खड़ी कइके हम सबका झुरवा डारती हा। गुस्सा न दखिनहा बहिनी, गुस्सा न, बस थोड़े देर और पूजा पाठ का हम आगे बढ़ावत हई। सब जनी अपने मन का पवित्र कइ लिहू? पवित्र कइ लिहू भैया। हाँ, तो फिर जेका जेका जौन मांगे के बा, वो बारी बारी कइके दशहरा भवानी माई से मांगा। मोटका, पहिले तुही मांगा, काहे तुमका ढेर चाही। ठीक है अइया, पहिले हमहिन मांगब। हे जेठ दशहरा भवानी माई, हमरे जिंदगी से सगरो कष्ट दूर कइ दिया, हमरे जिंदगी में सुखे सुख कइ दिया। और झिनकू के बप्पा हमरे कहे सुने में ना रहते, एक तो टहली ना करते, हमेशा मीजा माजा रहते, तनी उनका फुर्त बनाई दिया। अब भवानी माई, हम क्रीम पाउडर लगाए के, फेशियल कराए के, आ चेहरा पर के रोआ उखड़वाए के जितना नीक लागी थी, उतना नीक तो हमेशा हमेशा की तरह हमें बनाए दिया। अब भवानी माई, हमरे मोछ बहुत जाम गे बाय, अब बरौनी एको हइये नाहीं ना, तो मोछिया के बरवा ले जाके बरौनी जगह जमाए दिया। बस ये इतना इच्छा हमार पूरी कर दिया भवानी माई। हट तोरी बैलर मेहरारू का हम दुई कंटाप मार के ये तुरंते भगाए दी। तू भवानी माई से आशीर्वाद मांगतिया हा या अपने बुढ़ऊ से आपन फरमाइश पूरी करावतिया हा? दशहरा भवानी माई से ऐसे आशीर्वाद मांगा जात है? मोटका, तू एकदम पगलाई गया हा। बूढ़ा माई, दशहरा भवानी माई से तो कैसे आशीर्वाद मांगा जात है? तनी हमको बताई दिया। मोटका, मुंह बंद कइके चुपचाप खड़ी रहू, ढेर टिपोसी ना बतियायू, नहीं तब जवन ना हो तौने होइ जाए। चूल्हि सहिते क सहूर हइये नाई ना, चली यहाँ दशहरा पूजा करे, एका बैलरी कानी के दशहरा पूजा करे का कहि दे। मिले झिनकू बप्पा, उनसे पूछी थी हम। पुरबहा भैया, अब हम आशीर्वाद मांगी? मांगा ललका बहिनी मांगा, दशहरा भवानी माई से अब तू ही मांगा, इनका जौन मांगे के रहा, ये मांग होइ गई। हे जेठ दशहरा भवानी माई, हमारी एक इच्छा पूरी कइ दिया। हम 10 बीघा भिंडी, 10 बीघा नेनुआ, 5 बीघा तरोई, 5 बीघा करेला और 10 बीघा खैराबादी बंडा बोए है। ओका बनैलवे बहुत खात हैं, लिलगावे बहुत खात हैं। कुछ ये कइ दिया भवानी माई, कुल लिलगावा बनैलन से बच जाए। काहे कि वही बेच के हमें अपने ता नथुनी गड़ावे के बाय, हमरे नैहरवा बियाह परा बाय। दादा रे दादा, माई रे माई, अब हम कहाँ मरी जाई? हमरे घरे जे पतोह है कुल बैलरी निया है कि भगवान एक बुद्धिमानो बनाए हैं। अब मांगे काव चाहे, तेनन बैलरिये काव मांगतिया है। दखिनाही, का आय पुरबहा भैया? अब दशहरा भवानी माई से तय मांग, तैका जौन मांगे के बाय। इनके दोनों जनी का देख लिहन। ठीक है, या मांगत है। हे जेठ दशहरा भवानी माई, हमारी एक इच्छा बा, वह पूरी कइ दिया। हम बटुला भर के दाल और भगोना भर के भात गैसी चढ़ाई के गैस बंद करब भुलाई गई। तोरे दरबार में चली आए ही, ओका जरे से बचाई लिया। हट तोरी बैलर मेहरारू का, हम दुई खर धइ के अब्बे फूंक दी। हम तो जानत रहन कि तीनों जनी में से एको जनी बुद्धिमान होबू, लेकिन तीन के तीनों जनी बैलरिया हा। का कही हम दहिजरा क पूत अगुआ का, जौन तोरे तीनों जनी के बियाह हमरे खानदान में कराई, अगर मिल जात मारत मारत ओके हम कचूमर निकाल ली। कौनो देवी देवता भवानी माई के दरबार में जावा जात है, त काव मांगा जात है, काव नाय मांगा जात, एका तोरे तीनों जनी नाय जानती हा। एक जनी कहती हमार भगोना भात न जरे पावे, भवानी माई ओका बचाई लिया। एक जनी कहतिया हमार नेनुआ बंडा लिलगा बढ़ेल न खाए पावे, भवानी माई ओका बचाई लिया। और एक जनी कहतिया हमें गोरहर कइ दिया। अब कुछ कुछ आँख निकारे हमें लखा ना, मूड़ी घुमावा घरे चला। तीनों जनी मिलके हमार खोपड़ी उल्टी कइ दे यहाँ। ऐसे छूछे चली बूढ़ा माई घरा, जौन चढ़ाई है ओका न ली? अब्बे कूद के केड़ा मारब मोटका, तोरे मुँह कुल दांत टूट जाए। खोसड़ी होई के बैठबू, जौन हाथ भर जीभ निकारती यहाँ। भवानी माई के चरण में जौन चढ़ाए यहाँ, भवानी माई का है कि तोहार है, जौन ओका लिए के मुँह फैलाए यहाँ? अब जौन चीज ना जानते ओका सेबित बताई दिया, का मारे का बेदुर काढ़तिया। ढेर नर्राबू मोटका त अब्बे झटवा पकड़ के घरा तक घिरौते लेके चलब, या तो मुंह बंद करके चुपचाप गोड़ दबाए घरे चला, बोड़े का आवाज ना आवे चाही। ओए होए, हमार काम बन गा। चारों जनी पट्टी पढ़ा घरे भगाए दियन, अब चारों प्लेट हम अकेले खाबे। दशहरा भवानी माई, हमसे गलती होए तो हमें माफ कर दिहू।